हेलो, हाँ सुखवा। हाँ बनवारी भैया, बतावा। अरे सुखवा, जल्दी से हियाँ आ, गाँव के बहरवा खड़ा ही गाड़ी लेके, बहुत जरूरी काम बा, फट से हियाँ आओ। कवन काम भैया? अरे सारे, अउबा तो बताउब अब्बे कवन काम, बहुत अर्जेंट काम बा, जल्दी से आओ। अरे भैया, अबहीं हम कपड़ा छाँटत हई, अब्बे आवत हई 2 मिनट मा। सारे, कपड़ा वपड़ा बाद मा छाँटे, जल्दी से आ पहिले। अरे भैया, हमार कपड़ा ना, हमरे मेहररुआ का, ना छाँटब तो बहुत मारे हमें। जा सारे, मेहरारू कपड़ा छाँटत हा? अरे भैया, बस 5 मिनट लागे, सब छाँट ले हई, बस धोए के बा बस। अच्छा ठीक है, धोए के जल्दी से आओ, मैं खड़ा ही गाड़ी लेके। ठीक है भैया, आवत हई, आवत हई 5 मिनट मा। अरे भैया, आज आए रहेन ही जमीन खरीदे हो, लेकिन भाई बात ही नाय बनी। अरे भैया, इन्हन सारे बहुत हाई फाई रेट बतावत है इतना यार, हमरे बस के बात ही नाय ना। लेकिन भैया, विधायक बन गया है तो कुछ ठाट बाट से रहइन का परे। वह सोचत रहेन भैया कि कहूँ जमीन वमीन खरीद लेत और अब बनाइत बढ़िया बंगला। हाँ भैया, फिर वहीं कुर्सी लगाए बैठित तान के, वहीं से भैया फिर पूरी नेताई करित। लेकिन का बताई भैया, डीलिये नहीं हो पावा। कौनो बात ना, हमरा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े विधायक। हमहू भैया नेताई वाला दिमाग लगायन। अब बलावत है सुखवा का। अब जाने भैया, वही सुखवा के जमीनिया के कागज बनवाए ले है फर्जी। अब बलवाए के वही अंगूठा लगवाए लियब। बस भैया, होइ जाए काम हमार, फिर मिल जाए जमीन। ओकरी बाद तो भैया पावर हइये बा हाथे में। पुलिस दरोगा बलाए लियब, ओकरी बाद जेसीबी मंगाए के सारे सुखवा घर तुरवाए के ऊपर बनवाउब बिल्डिंग। हाँ, बंगला बनवाउब, बंगला। हाँ बनवारी भैया, अरे का बात है बनवारी भैया, बहुत अर्जेंट में बलाया। हाँ सुखवा, अर्जेंट काम तो हइये बा। अब जान ले तोर जिंदगी बदले वाली बा, जिंदगी। पूरा हो बनवारी भैया, कौनो नौकरी वोकरी देवइया है का? कि कॉलोनी वोलोनी आए बा भैया हमार? हाँ हाँ, कॉलोनी आए बा, कॉलोनी भी तोर आए बा। बस थोड़ी वही मिस्टेक होइ गा बा, जौन फार्म भरे रहे थे कॉलोनी वाला ना, ओमा थोड़ी मिस्टेक बा, तो वही के संशोधन करवावे के बा। कौन मिस्टेक बनवारी भैया? नाम पता सब तो सही भरे रहेन, आधार कार्ड वो लगवाए रहेन हम। अब का होए बनवारी भैया, कॉलोनिया ना आए का? अरे आए बे कॉलोनिया, अरे हम विधायक है सारे, हम सब करवाए देब। अरे बनवारी भैया, बहुत एहसान होए, हमार कॉलोनिया देवाई दिया बस। हाँ हाँ, चिंता ना करते, हम कॉलोनी तोर पास करवाए देब। बस एक ठी फार्म लाए है, वही फार्म पे अंगूठा लगाए दे और ओकरे बाद हम सब देख लेब। हाँ तो लावा भैया, लावा, फार्मवा कहाँ रखे आ? लावा अंगूठा लगाई। हाथे का अंगूठा लगावे के बा कि गोड़े के? सारे, गोड़े का अंगूठा के लगावत है, हाथे के लगा। अच्छा लावा, लावा, लावा फार्मवा दिया। वह तोरे पीछे रखा बा, वह फार्म गाड़ी पे लगा दे अंगूठा बढ़िया से। ए, ई है बनवारी भैया, यह कागजवा? हाँ हाँ, उहे उहे, वही में लगा दे अंगूठा नीचे। ए, बस अंगूठे लगावे बा, ई लिया। ए, होइगा बनवारी भैया। हाँ, होइगा तो रख दे और जा अब निकल ले अपने घरे। चल अब बिहान मिलिस। तो बनवारी भैया, बिहान आए जाए कॉलोनिया हमार? हाँ हाँ बे सुखवा, अरे देख हम तोर जिंदगी कैसे बदली थी। हाँ से तोर जिंदगी चेंज होइ जाए एकदम। अरे बनवारी भैया, ई एहसान हम कब्भो ना भुलाब, तोहार जिंदगी भर ना भुलाब। अरे सारे, एमा एहसान वाली कौन बात बा? अरे अब तो नेता बन गया ही बे, अब तो जनता के साथे ई सब करहिन का परे। अरे बनवारी भैया, तू बहुत महान हा, बहुत महान हा। तोहार मन बहुत बड़ा बा। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा सारे, अब नारा वारा ना लगाओ, जाए के अपने मेहरारू के देख। सारे, गोड़ ओड़ मीज, नहीं बहुत मारे तैका। बनवारी पांड़े जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी पांड़े जिंदाबाद। अब भैया काम तो बन गया हमार। सुखवा सारे से अंगूठा लगवाए लेहन, अब एकरा सारे घर बार तूर के वहाँ पर बनवाउब बिल्डिंग। अब देखा जा भैया बनवारी पांड़े विधायक के नेतागिरी। हाँ, आवा जा, आवा जा दरोगा। अब सढ़ुआइन पूरी फौज लेके आए हो ना? हाँ जीजा, हाँ, पूरी फौज है, आप चिंता मत कीजिए। सुन लिया, अगर कौनो सार चुई पुई करे, तुरंत सारे हाथ गोड़ तूर के 420 केस लगाए के अंदर कर दियो। ठीक है, ठीक है विधायक जी। हाँ, ई बनवारी पांड़े विधायक के आर्डर बा। चला आज सुखवा घर गिराए के हुआँ आपन बिल्डिंग बनवाउब। ए बुलडोजर वाले, हाँ, पूरा घर गिराए दिया सारे के। देवाल छत कुछ ना रहे के चाही, सब तूर तार के गिराए दिया। पता नहीं चले के चाही कि यहाँ केहू घर रहा। तूरा जल्दी जल्दी, तूरे रहा। और सढ़ुआइन तू देखे रहो, सुखवा आए तो सारे पकड़ के पहले मारी गिराए के। कुछ सार चिल्लाए चिल्लाए जरूर। अरे भैया जल्दी जल्दी तूरे रहा, टाइम पास ना करा। अरे हमारी मैया हो, ये हमार घरा कौन गिराए दियत बा? अरे हमारी मैया हो, इतने मेहनत से इतना पैसा लगाए के आपन घर बनवाए रहे सार, कौन तूर डरावत बा? का रे सारे सुखवा, काहे चिल्लात है तैं? अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, देखा तहा, या सार कौनो जेसीबी चलवावत बा हमरे घरा पे। कवन घर सारे? एकै घर? अरे भैया, हमार घर है ई, हमार। ए सारे, तोर घर है कि सारे ई हमार घर है? का? अरे बनवारी भैया, पगलाइ गा हा का? अरे तोहार घर तो हरिया बा, बबुरो के पेड़वा के तरह। अरे ई हमार घर है भैया, हमार। हो तोरी सुखिया कैसी तैसी, सारे ई जमीन हमरे नाव बा, हमरे। अरे आए हा हमसे 420 बतलाए, हमार नाम सारे बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े विधायक। अरे भैया, ई हमार घर आय, हमार। लागत है तोहार दिमाग चढ़ गया बा, पगलाइ गा। अरे पगला तैं, पगलाए तोर माई। हमरे लगे सारे कागज बा, कागज है जमीन के। या लखा बनवारी, हमसे ज्यादा नौटंकी ना किहा। ई हमार घर आय, हमार जमीन है, तोहार कैसे होइ जाई? ओ देखा एका सारे का करत बा। ए सारे कागज देखावत ही तैका। ए देख सारे ई, या देख, यहाँ पे साइन भय बा तोर। ए सारे आपन जमीन, घर द्वार सब हमरे नाव कइ देहे। हाय रे मोरी माई, अरे ई त धोखा किहा बनवारी भैया, तू तो हमरे साथे। हमें कॉलोनी देवावे के चक्कर में हमार कुल घरा बार अपने नाव करवा लिहा। सारे अब यहाँ पे अंगूठा लगाए दे, अब होइगा हमार तो होइगा। आ सारे दूसर देखा अब। अरे बनवारी भैया, ऐसा ना करा, हम बर्बाद होइ जाब। ओ सारे का हमार गुलामी जाता है। अरे बनवारी भैया, ऐसा ना करा, हमार घरा ना लिया। अब का सारे जब नाव लिख दिहा, अंगूठा लगाए दिहा, अब होइ गए हमार जमीन। जा सारे अब दूसर जगह देखा, जा वहीं गांव के बहरे ग्राम समाज के जमीन बा, वहीं सारे कुटिया छाए के रहा।